कइनी हा कॉमेडी तनी हंस दे तू, बन के नगिनिया डस ले तू। केका तू डसता हो? क्यों रे? केका डसता हो? कुछ ना, तनी गाना गावत है। दिन भर ये सुपारी कटे और खेत में खाद ओद न पड़े। अब पिछली बार ये डालत रहे खाद। पिछली बार ये डाल का करे, रोज खात है, एक ही दिन खावा करा। अच्छा भाई, बहुत बोला तू, बैठा। अरे तनी मोहब्बत वाली बातें करा। देखा, बुढ़ाए गई यही, अब प्यार मोहब्बत वाली चक्कर छोड़ दे, समझा? जब करे तब करे। अरे अबे तू ना जानतू, उम्र है 55 का, दिल है बचपन का। क्यों रे? हम जानत हई, तोरे बुढ़ाई नहीं ज्यादा बात नहीं करत। अच्छा, सब बात छोड़ा, एक बात कही। बोला। कहा तई बिटिया बड़ी याद आवत है, इतना दिन होइ गया हमार बिटिया बे आए ना आए, बहुत ओका देखा ही मन कहत है। तुहू बताऊ है बात। अरे बिटिया तो आ, अरे उ का बा, पिछले महीनों में आए रही रखिया पे। अरे तो आए रही, अउबे न करे, काल के ओकरे ससुरो वाले का कहीं, कहीं मारा बिटिया के लिया कौनो इज्जत ही ना है। एक तो तू जनते ना है, अगर नैहरे में इज्जत ना है ना, तो ससुरे में इज्जत ना होई। हमरे बिटिया के पानी पातर कइ देही, तू जनता नाई। बात तो सही कहा यार तू, लेकिन अरे अबे 10 दिन भवा दामाद जी आए रहे हैं। दामाद जी आवन चाहे जौन, हमका अपने बिटिया से जितना लगाव उतना दामाद से थोड़ी लगाव है। आपन औलाद है, छोड़ थोड़ी देबे, याद तो अउबे करे, एक बिटिया है हमरे, कहा था कि अबे आ रही। चला ठीक है, फोनवा पे बतला लेवा करा। चला ठीक है, मगर ओका जल्दी बुलाए जा। अच्छा सुना, जा दुई कोर बना हो जा लावा, और दुई कोर खाए ली, कतो जाई हम। अच्छा ठीक है, जाई देखी कुछ बनाई ले जल्दी जल्दी ना। हाँ ठीक है, जा। हाँ। चहटुआ कहाँ ना दिखाता है, का जाने कहाँ चला गया है, नहीं यार। क्या बुजरी के ई बिना कहे हम साइकिल से चला जाए, लेकिन वो मानेस ना है, लइ जाए का पिर्री पर्रा। क्यों रे? ना खराब हो गया, पैदल घिसती, छना लागा, थोड़ा भी अपन लइ जाए, ऐसे जाए पैदल, का कहिए भाई सबसे। ये लागत है मेरे ससुर जी बैठा है, अपन देख चल, चल, चुप कर, खड़ी कर दे, खड़ी कर दे, ताकि जाए। अरे सुनता है? अरे खाना लाओ जिन, दामाद जी आओ तानी छन पानी लेके आओ। आयो रे माँ। खड़ी ना होती। पाँव लागत है ससुर जी। बैठा दामाद जी, बैठा, बैठा। और बतावा दामाद जी, का हाल चाल है? और सब बढ़िया है, अपन बतावें। अपनो ठीक है, कैसे चले? अरे कुछ ना, राशन पानी चुक गया, हम सोची चली ससुरारी में अपनी। बिट्टी के नहीं लिया आया? बिट्टी गए, हमने जब जाते हूँ घूमे आवे। अरे सुनती है? अरे दामाद जी आए हैं। दामाद जी आए हैं। ए, आ बैठा, हाँ, तो अरे पाए लागत है अम्मा। अरे खुश रहा, खुश रहा। क्यों रे? आगे मिलते ना रहा का? अरे टाइम ही ना मिला। हाँ, चलो दूर बैठा, गंधा दही इतना दूर से। अरे दामाद जी, दोनों गोड़वा ऊपर कइ बैठ जा। जूता पहनी। ठीक है, हम पानी लेके आवत है। हाँ, हाँ, पानी। जूता पहनी, बैठ गई। अरे जूतो उतार ला का, जूतो धक बैठ। क्यों रे? अरे का हो गया, इतनी देर भा पानी नहीं लाऊ? पता ना क्या करती है, पानी ना लिए। अरे ऐसे नहीं कर। ला, ला पानी। का तो मन नुकरवा मुँह नहीं है। आय चुप रहते, गंधा आता है ना इतना जोर। रसगुल्ला ना ले आई। आय वह गुड़ा ले आ जाओ तो जोन धरा रहा। क्यों रे? कुकुरवा चाटे रहा लेता है क्या? आयो रे माँ। नहीं लेके आवत है। नहीं, हम पानी निकल पी लेते। क्यों रे? नहीं दामाद जी। अरे नहीं, अरे कुकुरवा के चाटे है। अरे नहीं, हम चल जाए, चल जाए। कहाँ चल जाए? क्यों रे? माँ पगला सरवा ना दिखाता कहाँ गवा? ए, का बोलता हो तू? हमारे बेटा के बारे में का कहा था? एका जान ले, हमरे बेटवा कुछ कहा ना, तोसी ज्यादा होगा दुलारा, ठीक है? क्यों रे? तू जा कि तू दामाद है हमार, हम तोहर सास है, ठीक है? हमरे बेटवा के बारे में सब ना। ए, ऐसा नहीं बोले हो दामाद। अरे दामाद हन, घरे का हन, घरे के मनई हन, एका समझा करा। दामाद हन तो हमरे बेटवा कैसे बोली? बतावा तू। हो या लड़किया हन, गलती कइ देन, कोनो बात नहीं, जा दे, जा दे दामाद जी। जाए दे, तहार अम्मा लागे, बुरा जिन माने। हम समझा थे, समझा। ओका हम जनता ही फोकट का खाए में आया है, लेकिन बुरा जिन माने। अरे, बात के बुरा जिन माने। अरे नहीं, नहीं। तब केस चले है दामाद जी? ये बिक्किया से चले है, और केस चले है? बिक्किया से? और का? कहो, अपाचिया का होई गए? अरे, अपाचिया में तेल भरा, पैसवा ही ना है, मैं तो का करी? तोहार मने एस जी उजर गया है, तोहरे पैसा ना है, तोहरे कमाई में आग लग गया है। तेल नहीं है तोहरे। बेइज्जती कराए भी ना आई है हमरे किया कि उनकर दमदो फलाने के बिक्की लइका आई बाटे। बेइज्जती करावे भी ना है, खाए भी ना है। ना खाए भी ना है, कमाए घरे यहाँ तोहर माई बहिन ना, यहाँ खाए भी ना आए बाटे। हमार बिटिया काहे ना लिया काया? अरे अबे वो ना दिन कहें कि हम ना जा, जा, तुम चला जा, के हम चला आए, अब का करी? हाँ, जानत ही। खाए के तू जुहात ना है। क्यों रे? काहे का हम पागल है, जौन तोहरे किया कई दिन भिखारी किया। ए नहीं चाही जौन करावे, जौन बैठा। ठीक है, हम काल ही अपने बिटिया के जाता ही लियाए के आवे। आ तू ज्यादा बोले ना, बेटा ये कहे जौन करे आना, चाप दे तोरे ना। हम जाते हैं। अब काल ही हम तैयारी बनाए लेबे। अरे, कहाँ जाबू तू? काहे न जाई? कैसे जाए देई? हमार बिटिया है, हमार खून है आटे, कैसे जाए देई? ऐसे बोलत हा। हाँ, एक ही बिटिया पैदा करे या, ऊ हाल करत बा, एक ही बेटवा पैदा करे, ऊ सार पता ही नहीं ओकर कहाँ बा ऊ। ऊ हमार बेटवा तो फिर तो बहुत ज्यादा उल्टा ना बोला कर, बता देता ही तोहका। जाता ही हम। देखिया, ऐसन झगड़ात है, बुरा जिन माने ओकरे बात ही से। जब हमार इज्जत ना है, तू तो दामाद है। क्यों रे? सही है कि ना? सही कहा। हाँ। अच्छा, आवा चली, तनी के देखे आई, चाहे तू कतौ सरवा झगड़ा कर। आवा चला। हाँ, आवा चली। उठ, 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 उठ। चल, चल, इनका आज बताई, चल। चल, इनके माई। चल। का तोरे माई बताई, चल, इनके माई बताई। काकी! ए काकी! काकी हो! काकी! ए काकी! काकी हो! देख ले, आता बेटा, मार के तोड़ लाएंगे। छोड़ पहले, काहे मारत है रे, तोड़ के आए? का करे गए रहे इनकर खेतवा में? बौराए का नदी गाड़ू? तू बौराए का भगवती गाड़ू? इतने हक का कौनो काम ना रहा तू। दिमाग खराब है। चप्पल का? चप्पल का? क्या है? क्यों रे? अब भैया तू से चला जा, हम समझा देते इनका हिंदी में। ठीक है, समझा दे। करे, तो हम के कहे सुना जाए? के कहे तो का जाए? इनका क्यों रे?